अरे बड़की जिज्जी, तू तो हिये हो, तू तो कहत रहा मने नैहरे के जइबे, तोरे भैया लोग भौरी खाए बलाइन है। तकई तू तो हिये हो। अरे जाओ हुआँ, नहीं तो मायके मा तोरे भौरी सेराई जाई। जाओ काटो गुझिया, पकौड़ी, छेना, दुनियादारी, भैया तरह तरह के आइटम। अरे ललका, अरे ऐसे जो लिखा होत गुझिया पकौड़ी खाए कहिया ना, तो यो किर्रहा से बिहाव न होत हमार। हाँ? काहे, अब का होइगा बड़की जिज्जी? अरे तू तो बड़ा दुखी देखात हो, का बात है? अरे ललका बहिनी, का बताई कि का होइगा है। एक रोज के होय तो कोई से कहबो करी, यो तो हमरे पूरे जिंदगी के खैया साए मूड़े पलिगा। काहे बड़की जिज्जी, आज हमका लागत है दोनों जना फिर तो नाई झगड़ा कइ लिहो? नाही ललका, झगड़ा तो अभी नाई भा है, लेकिन जो अगर आज हम मायके नाई पहुँचन अपने, तो आज जौन लीला होई हमरे घर मा बहिनी, तुसे बताई थे ललका कि रामे जाने कि आज का होई। अच्छा, तो एकर मतलब यो है कि कलुआ के बड़के बप्पा तुका रोकत हुइहें, कहत हुइहें ना जावे। अरे नाही ललका, तू ना जान पायो, जानत हो मामला का है? बताओ, हम सबेरेन से ती बहिनी तैयार बैठन है, बैग मा कपड़ा भर लिया है, नहाए धोए के हम खुद कपड़ा पहिर लिया, सारी व्यवस्था बनाए हम सबेरे 7 बजे से बैठन। और यू बंदा कोने कहाँ निकल ले से बताओ, 11 बजे वाला है और अभी घरे नाई तिरान है। अब बताओ कौने समय मा जइबे अपने नैहरे कहिया है? हाँ, नहीं, बात तो तुम्हार जिज्जी सही है, लेकिन कहाँ गए हैं? अरे देखो, कहूँ गँवा मा टहरत हुइहें, कोई दुकान सुकान पर बैठ सुट्टा मारत हुइहें बीड़ी का। तो आज इनका ललका हम सुट्टा मरइबो करबे, अगर जो कहूँ जाए नाई पावा हम, तो इनके करनी बिगाड़ डरबे, तुम देख लिहो चाहे। नहीं, नहीं, बड़की जिज्जी परेशान ना हो, अब हम जाई थे वही रस्ता हो, दुकानिया वाले रस्ता हो के जाइबे, और रस्ता में जो मिल जाए तो हम जल्दी से पठाई देब, कह देब, "भाई जाए को तो जाओ।" हाँ। अच्छा तो बड़की जिज्जी, गोवर्धन पूजा पे आपको हार्दिक हार्दिक बधाई। यही कत्ती आई रहन जिज्जी। तुहू का ललका गोवर्धन पूजा पे हार्दिक हार्दिक बधाई। अरे का बात हो मोटका, काहे माहुर खाए अस ठाड़ हो, मुँह पर 12 काहे बजत है? काहे बताइन दी कि का बात है, हैं? लेकिन एक बात सोच ल्यो, जो हम बताइब तो धरती पृथ्वी सब एक कइ देब, बताए दीत है। अरे मोटका, तू तो सेंतक भड़कत हो हमरे ऊपर, हम नीक नीक पूछित है, तू तो मार गुस्सात हो। तब और का करी, कत्ती देर से तुरे सहारे बैठन बताओ, सामान भरे बैग में है, 7 बजे से तुम्हारा सहारा देखत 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 बताओ 11 बज गा है, और चलिहो कि ना चलिहो? ना जाओ तो साफ बताई दियो। अच्छा मान गए मोटका, तुका तू बहुत जिद्दी हो भाई। जब हम सवेरे तुसे बताई दिया कि अपने लड़का बच्चन का यहाँ बटोर लियो और जाओ तुम सबे चली जाओ आराम से भौरी खाए और रात भर रुके, सवेरे चली आयो। अब सेंतई तो हमरे मूड़े पे हमार हरहा भूजत हो। काहे तू कोने के दुलहिन हो हियाँ का? जो हुआँ जइहो सो सब देख ले है तू का? अब बताओ, हम अकेले कसके चले जेबे चार पाँच लड़का बटोर के? अब सामान नहीं है, बैग है, तमाम दुनियादारी कसके लाद के जाई? पैदल चली जेबे? जले तुम कुछ साधन या साइकिल या ठेलिया लेके चलिहो ना तो वैसे हुआँ चली जेबे हम। अरे ए मोटका, अरे एक नजर यार हमहू का देखो, हमरे चेचिस लंग देखो, बताओ दादा। अरे हम अतरे जनन का लाद के ई ठेलिया कसके झेल पइबे? अरे तू होतियो बपई तो कोनो मेर पहुँचाई दीत। अब बताओ हम कसके पहुँचे, हमार तो फेसकुर फूल जे दादा। ऐसा है, हम ये सब दुनियादारी ना जानित है, हमका जाना है तो जाना है। निकालो ठेलिया और चलो। चलो भाई, जान लेव आज आखिरी दिन है हमार भगवान, तुहिन बेड़ा पार करिहो कोनो मेर के। चलो निकालो सामान, सबका बुलाओ लड़कन का, चलो। ए भैया, अरे देखे को तो आज हमार मुँह देख लेव, होइ सकत है काल हम न रहिबे दादा, अतरे जनन का लाद के लेके जेबे तो हमार सब गत बिगड़ गई, हिसाब खाई तो मर जेबे रस्ते में ही हम। कौने दिशा में लेके चला रे बटोहिया, कौने दिशा में लेके चला रे बटोहिया, जरा ठहर ठहर ये सुहानी सी डगर, जरा देखन दे, देखन दे। अरे बड़के बप्पा, तनी हाली हाल ठेलिया झेलो, हाली हाल, नहीं तो हमका तो लागत है कि पार साल पहुँचा जाई। हाली हाल का जुदाई दे रे तोरे घड़ मुहा सारे, हैं? लदे हो सारे भैंसा मेर के, और हमार तो जू निकरा जात है, वो बताओ तो हाली हाल चले चली। हे भगवान, ई कौने जन्म के सजा हमका देत हो मालिक? इसे तो बढ़िया यह रहे कि हमका उठाए ले तू रे दादा। अरे बड़के बप्पा, तुम चिंता तनको ना करो, थका के चिंता तो बिल्कुल करबे ना करो। काहे से हुआँ जैसे रात का पहुँचे तैसे भट्ठी वाली एक अद्धा लइके बस करकराए मार दिहो। अरे दादा, बस तुमसे बताई के बड़के बप्पा, चरचराए के सारा तुम्हारा थका अगर न उतरिए तो हमार नाव कल्लू ना रखो। का दारू? दारू नहीं पुरखन कटऊ, तुका सबका चलो हुआँ दाखरस पिवइबे। परेशान काहे हो? एक बात कान खोल के सुन लो कल्लू के बड़के बप्पा, बताए दीत है। अगर जो कहूँ दारू पी के हुआँ कुछ अंड संड कहो हमरे भाइन कहिया या कोनो बवाल किहो, तो ई इतना जान लिहो कि घर का आए से पहले तोहार तेरही हुए होई, बताए दीत है। ऐसा है मोटका ना, ज्यादा तीन पाँच न करो, और नहीं तो लागी गुस्सा तो कहूँ अड्ढा गड्ढा देख के बस वही में खलियाई देबे। बस हमरे तेरही से पहले तोहार तेरही होई, बताए दीत है। अरे अम्मा, तू तो दोनों जने जस घरे लड़ाई करत हो तैसे हियो तांडव शुरू कर दियो। अरे मामा के चली थे तो तनी नीक से बोलत बतवा चलो, कुछ गाना साना, तू तो मार मारे करा करत हो दोनों जने। कोई देखी तो यही कही यानी कि ये सब कुछ बंधिया आई जात है कहूँ डेरा उठाए। अरे निरहू भैया, अरे यू धंधा कब से अपनाइ लिहो हो? अरे दादा, यू धंधा से बढ़िया तो कोनो होटल सोटल पर रह लिहो होतियो, आने में बैठ गिलास फैलावा करतियो। अरे दादा, इमा तो तुम नाव धराई देहो, पूरा गांव, पूरा बिरादर देखी कि निरहू अब तो रिक्शा चलावे लागे। तोरी खुआर नसमा नहीं कहे, हट जाओ आगे से, तने तो ऊपर ही चढ़ाई देब सुखे, बस सापट होई जइहो। अब का कहे रे सारे कि होटल पर रहली गिलास फैलाई, झाटही नहीं के तू सारे हमका अतरा गिरा समझे है रे कि अब हुआ अस दिन आई गई है कि होटल पर गिलास फैलाइबे हम। देखो भैया, देखो, नेकी का जमाना नाई है, हाँ, मने गदहा का लोन देव तो कहते हैं, मने हमारा आँखी फोड़त हो। का कहे, का कहे, तनी फिर से कहा। मने और नहीं तो का, अरे दिन भर ऐसी वैसी आखिर ठेलिया ढोई हो घामे मइहाँ, गाड़ी के पसीना मूड़े के जाई, कौन कहे परेशान हो, तो कौन बुरा कह दिया? इससे बढ़िया तो यही रही कि होटले में कहूँ बढ़िया जाए के गिलास फैले वाली नौकरी कर लियो, बढ़िया छाही छाही रही हो और बढ़िया छोला भटूरा कटी हो दोनों टाइम बचा खुचा। अरे नाही, नाही, सुखे भैया, नाही, अरे तू नाई जान पायो। अरे ई भाड़ा पे यहाँ ठेलिया नाई ढोवत हैं। हाँ, तू ना जान पायो। अरे हम सबे तो आज भौरी के त्योहार है तो सब कोई तैयार होई गए, तो हम कहा कि अखी साइकिल से दुई परानी चलबे तो सब कोई ऊपर आए ना पइहें, तो हम कहा कि ठेली वही निकाल लो, सब कोई भला आए तो जेबे ऊपर। अरे भौजी तुहू हो, अरे बपई हम नाई जान पावा रहा है, हम जानी कि नवा धंधा सचाल लेन निरहू भैया, वही मारे कहे बैठन। अच्छा निरहू भैया माफ किहो भाई, हम नाई जान पावा रहा है हो। अच्छा, अच्छा, अब ज्यादा बने के कोशिश न करो सुखऊ ना, नहीं तो बात बहुत गड़बड़ हुई जाई। झाटही नहीं के, बातें बात में सार हमारी इज्जत उतार दी से, और सार बतावत है कि मने जानी नहीं पाएन, कबिलाई सिखावत हो हमका। अरे निरहू भैया, अरे इज्जत तो ऊके उतरत है जिके होवत है। अच्छा, तो अब तोरे कहे के हिसाब से हमारी इज्जत नाई है? तुमका तो तनी लौटिए ससुराल से तब बताई, अगर जिंदा मान लौटन नीक, तो तुमका जिंदा नाई रखे सुखऊ, जौन तू बहुत मजा लेत हो। चलो तुम जाओ अब, तब बताई तुका।